प्रधान निपोरी होबा, अपने घर का होबा, जहिया खोपड़ी खराब करबा ना, तेल बहा देबो यहाँ। बड़का प्रधान निपोरी बना है, लड़्या तू अबकी प्रधानी, अबकी अगर पूरे गाँव में दंगा नहीं कर दे, हमारा नाम ढकेलू ना है ना। का हो ढकेलू? का बा भैया? अरे सुनो भैया, इनका कौन आफत आए परी बा भाई? प्रधनवा दिमाग खराब रुको जरा, सबर करो, धक्का मुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हमहीं तो नौकर ही, सगरो हमहिन काम करी थे, और केहू रहिन नहीं गवाए। ए गंडू सारे हे, एक्कौ बर्तन टूट फूट तो का जान लेहो, तोरी पगार मा से काटब का जान लेहो। हाँ। बहुत पगरिये दिए थे हो, जौन काट लेबो, 4 महीना होइगा पगार नहीं दे पावत हो, बड़का प्रधान निपोरी बना। अबे साले। अपने मेहरारू घर मा बैठाए हैं, ओसरा नहीं कहीं पोते का आवे मांजे धोवे, हमसे मांजावत धोवावत हैं। बना है बड़का प्रधान निपोरी। जल्दी जल्दी बर्तन साफ करियो, गोबरो बहावे का है, सरिया गंधात है। अगर दादा हमरे अगर कर्जा ना ले होते, तो इनके प्रधान ससुर के मुँहे पे चला जाए। क्या बताई बस, दादा हमरे कर्जा ले ली नहीं से, या कराही बाटे। अभी केहू कहे दे कि बनावा है, मारे एकदम करिया होइ गया है। का बताई अपने प्रधानिन का, एकदम चूतिया समझ ले, फुरे के नौकर समझे हैं। हटो सारे, कुछ दिमाग खराब कइके रख देहे हैं, कुछ समझ में नहीं होता। या गोबर भर के धाई देहे हैं कि तो मन कहता है कल ले जाई प्रधान के कमरा में फेंक के आई। का बताई गोबर भरे वाले का, अइहे भर के चल दी हैं, फेंक ना पाई हैं। चला रहा दिया, बिहान में बताई। अब तो हम फेंक दी तही। सारे का गोबरा भरे वाले काव कहीं एकदम मारत है। हमें लगत है कहीं ये चमक गए हमार का, काव बताई जवान। अरे दैया रे, हमें लगत कहीं ये वहीं ठीक का चमक के कहीं ये हमार। प्रधानो बताई थे आज। अरे राम हो, एकदम दिमाग खराब कर दिन। काम करवाए करवाए हालत खराब कर दिया है। अरे राम राम। अब वहीं के थोड़ा के सुकून मिला, काम खत्म करके। फिर बैठ गया यार। अरे भाई, झाड़ू पोछा करे का है, जब वो तो मशीन जात हुआ है कि तू। का बताई जवान, एकदम मत कह दे हैं। मार साले को, खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले। 3 घंटा ही नहीं देखान इनका। का बताई, आज फैसला होए कि रहे, एकदम मत कह दे हैं। आज इनके हम बताई प्रधानों का आज। का है पेला चलावत हो? प्रधान जी, हम ई अत्याचार हम सहब ना हम। का भा, का भा? भवा कुछु नहीं जी, कर्जा लेहे बाटे, ओसे जाके मिलो। दादा हमरे कर्जा ले हैं, परेशान हमका करता हो। तू अपनी जाति परेशान होता हो। अरे सुबेरे से देखी तहन गोल गोल कच्छी की मछरी तरह हमका घुमावत हो। ई काम कर लियो, ऊ काम कर लियो, पहले थरिया बर्तन मंजाओ, फिर कह दो जाओ गोबर फेंको। अरे का भा, गोबर वाला नहीं आवा, जोरम गोबरा पड़ा है तो अच्छा लागत है। वो बात तो ठीक है, गोबर फेंक देहन, अब दूसर का काम, तीसर का काम फिर बताए देहो, तुरंते कहता हो, अब जाओ झाड़ू पोछा लगाओ, एक काम खत्म नहीं होत, एक काम एक अढ़ाई रहते हो हमेशा। तू अपनी जाति परेशान होता हो। सुबह वहाँ टहलिया कर लियो, तो आराम से पौड़ो बैठो जाएगी। का पहुड़े बैठी तोरे खान, तोरे मॉडल पहुड़े बैठे मिले, जो नहीं मेरे बतावत हो, एक काम खत्म हो, दूसर का काम बता दे, तोरे खान पहुड़े बैठे मिले, तू तो आराम से बस अपना टिक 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 मोबाइल चलावत हो बैठ के। देखो, फिर दिमाग खराब हो जाएगा, मैं दिमाग अरे फ्री में काम कर दे, इनका मार डरबे हो का हमें? इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं। काम करवाओ, बर्तन मांजे वाली से बर्तन मंजवाओ, खाना बनावे वाली से खाना बनवाओ, गोबर फेंके वाली से गोबर फेंको, सगरो काम हमइन से करवाओ तो सबका छुट्टी दे दे हो। ये थोड़े होते हैं, हमारे हिसाब करो, हम अपने घरे जाते हैं। अब काम हम नहीं करते। जाओ, जाओ, अब फिर काम करो, जाओ, आराम करो, जाओ। आराम आराम न करबे हम, हमारे हिसाब करो, हम तोरे के काम न करबे। अबे साले। एक तो तोरे साथ करे, तुम्हारे सारे बुराई होती है चारों तरफ। जेन कहा तो वही कहा, ए वाह प्रधान के दलाल जाता है, वाह हो प्रधान के दलालवा जाता है सार। यस कहा तुम्हें, वो है। और का दलाल तो दलाल का कहती हैं, सब कहें, "ये दलालवा सार गोबर फेंकत है, गू काछत है, यस बतावत ही।" हम तोरे के काम न करबे, हमारे हिसाब करो, घरे गए। दादा हमरे कर्जा ले हैं, हम नहीं ले हैं। दादा से हमरे जौन करवाओ, करवाओ। सगरो काम हमसे करवावत हो, ये सब नहीं होते। तुम्हारे हिसाब करो, हम घरे गए। एक तो तोरे साथे रही थे तो बेइज्जती ऊपर से पूरे गांव में उजम बा हमार, तोरे चक्कर में। कौन बेइज्जती है बताओ? अरे कौन बेइज्जती है, हमका दलाल सलाल कहबे करा थी। पीछे तो गरियौतो है सब। तो वो गौने वाले में गरियौतो है। गौने वाले ने पूरा मौजवा गरियावत है। पूरा मौजवा? और का? कि सार प्रधानवा सार बहुत हरामी है, वो प्रधान के दलाल जाता है, ई भा, ऊ भा, सब गरियउबे करत तो हैं। तो का करत गौना में जात तू? अरे गौना में जाई, अब टहरे घूमे न जाई गौना में। अरे प्रधान हम हन कि तू हो प्रधान? प्रधान तू ही ना हो, तोरे सथवा रही थे तो ऊपर से हमका कहत कि वो सार प्रधान के दलाल जाता है। अच्छा। और का, जे इन्हों कहत, "हे, हमार लेटरिंगिया खाए लिहिन हो, आई नहीं है, हमार कॉलोनिया खाए लिहिन", यस थोड़ा हुआ था। जेन देखो तेन अपने मुँह से बुराई करता है तोहार। इतना बड़ा काम करे, मौजूद में ऐसा काम। और का, ये थोड़ा गए रहन गौना में, उसमें मेरे को कहा क्या है, "ए, प्रधानवा सार हमार लेटरिंगिया खाए लिहिस।" हम कहेन बताओ, लेटरिंगिया खाए लिहिस इनके। और सरिया देखी तो तू अपन सरिया बनवाए हो, अपन सब पूरा फिट फिट कराए लेता हो, दूसरे काम वैसे पूरा छोड़ देता हो। बताओ, इतना काम कराए के बाद मौजूद रमेश कहत है। अरे तो जब आपन वीआईपी बनोबो, सबही कहबे करे, जनता के काम करबो बढ़िया तो अच्छा खासा रहे, ठीक है। अरे ये पीठ पीछे सब गरियावत है, तोहे प्रधान का बताई हम। का गरियावत ही? अरे यही गरियावत ही कि प्रधानवा हिज्जा काटा मैं तो कोई किए परी है जौन काम करत बाटे। कहो छोट छोट परी है, बड़ा बड़ा। का छोट छोट कितना केहू गरिया, बड़वार परी है। अबे साले। नाम छोट छोट करो परी है। अच्छा। और का, एक तो तुमका हमरे सबके ऊपर विश्वास ना रह गवा, पहला काम तो। काहे नहीं विश्वास आते यार, कैसे भा हो? कौन विश्वास भाई? बात ओकर तिजोरी की चाबी, जब गाड़ी सब खड़ी है, सब चाबी टेबल पर रखी रहत है, विश्वास के ऊपर सब रखी रहत है, नहीं चाबिया ले हम सतो तो टहरी। अरे प्रधान, भौकाल ज्यादा न पियला, नहीं तो अब्बा कह दिया तो मिर्चा लाग जाए। अरे गड़िया चबिया लगाई तो लाग जात है, और तिजोरिया ट्राई करे नु लगवा नहीं में तिजोरिया में। और का? नहीं तब तक कहिए न साफ कर दे होई। इसका मतलब तू चेक कर ले आओ। और का, ट्राई के लेहन, बताई तो हम ट्राई के लेहन, जब तक कहिए साफ करके निकले तो देखिए गोबर ना काछी थी हम, बर्तन ना माजे। सारे नहीं के। एक काम करो, चुप्पा हियाँ से लाग लो तू, चलो। अरे हियाँ हमें काम करे जरूरत नहीं ना। प्रधान निपोरी होबा, अपने घर का होबा, जहिया खोपड़ी खराब करबा ना, तेल बहा देबो यहाँ। बड़का प्रधान निपोरी बना है। लड़्या तू अबकी प्रधानी, अबकी अगर पूरे गांव में दलाली निकल जान तो हमारो नाम ढकेलू ना है ना। का हो ढकेलू? का बा भैया? अरे सुनो भैया, इनका कौन आफत आए परी बा भाई, प्रधानवा दिमाग खराब कर दी। का बा हो, हमार प्रधान के गरिया डारता हो, पेले डारता हो? अबे साले। यार भैया यार साहब, प्रधानवा हमसे काम करवा लिस, बताओ का सब गोबर तहत के छोड़िस, हमका सार मार भगा दिया। अरे कौन मार के भगा दी, भगा दी? हम का ना दारू पियत रहन और का ना बेचत रहन, साला हमें ना मुकदमा करवा दे। अच्छा? हाँ। ये तो ना सारे यार। अबे साले। प्रधानवा। अरे भैया बात ना करो प्रधानवा सारे का। तो अरे यार, हम तो उनके रखिए जितना सार कमा करन, उ सार हमका पगरिए नहीं दिस। बहुत टेंशन हो गया, तब से मूड खराब है उनका, हम इन्हें मार अरे छोड़ो यार, ले थोड़ा रखा है, थोड़ा मारो यार। अच्छा, टेंशन लो, हाँ। अरे यार, ले आओ। अच्छा, ठंडवाए आओ दोन भाई के यार। फिर मारो, चलो, मारो, मारो। खाना, खाना लावा, हाँ। यार, दुकान पर से थोड़वा आए तान यार, भैया। हम तो दिमाग खराब हो जाएगा, मैं नहीं यार, वो नहीं, प्रधान घर से मार भगाए रहा है यार। अबे साले। वही यार, गाड़ी पे आवत रहने। जौन बचे होता ना, पी ले। चलो, बाहर तो पेन का है। एकदम मूड यार एकदम खराब के बाद। दिमाग खराब हो जाएगा, मैं माँ, अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी, इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं। मूड एकदम डिस्टर्ब कर दे है बा, एकदम से पगला। तोहरे ऊपर तो भले मुकदमा कर दी, तू कहूँ ये अबे साले। कहूँ वही खेतन, कहूँ वही हौदा, कहूँ वही टिबिल पर, दारू पी मुकदमा कर दिया भाई करे यार। तू काहे प्रधानवा वाली करता है यार? यार हम काहे प्रधानवा वाली करबे यार, उस साला हमका बताओ। अबे साले। भगा दीस यार प्रधानवा सार। भाई, तू पियो, तू पियो, अपन का दिक्कत है? भैया, हम अपने पैसा लगाई तहन दारू पी, चाहे बियर पी, उनसे का मतलब है? दिमाग खराब हो जाएगा, मैं माँ, मुकदमा करा दी। अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी, इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं। प्रधानवा हमें। तू ऐसे पहली बात तोहार हलिए बा यार, तू वही लायक हइये हो यार। चलो भाई। चलो। चलो। एक तो चिखना नहीं ले, मार देते जमीन डारत है। पीछे देखो, पीछे। चार चार मुकदमा तोरे नाव चलता है, तू मनबो ना, सुधरबो ना तू कब्बो। मेरे सामने बैठ के दारू पी रहा, चार चार मुकदमा तुम्हारे नाम चल रहा है, तुम सुधरोगे नहीं कभी। अरे साहब, ये दारू नहीं है, बियर है साहब। बियर है, दारू मुझे सिखाओगे? मुझे सिखाओगे? मुझे सिखाओगे? अरे साहब, ना मारो साहब। ये देखो, मेरे सामने बैठ के पिया जा रहा है, कब से मैं आया हूँ, कोई वही नहीं। दरोगा हूँ मैं, दरोगा हूँ। मेरे सामने बैठ के पिए जा रहे हो तुम, दरोगा खड़े तुम्हारे सामने, कुछ अकल नहीं है तुम्हारे, तुम्हारे सामने मत पियो। तुम लोग दिन दिहाड़े बैठ के दारू पी रहे हो। चलो थाने, तुम्हारे लोग का बताता हूँ मैं। चलो बैठ गाड़ी पे। चल। साहब, कहाँ बा गड़िया? अबे गड़िया या बाय गड़िया। गड़िया कहाँ चली गई? इनहू दोनों गायब, गड़ियो गायब होइ गई। अब तो पक्का नौकरी हमार गए। का हो दरोगा साहब? जी प्रधान जी। का भाई ढूंढत है? कोनो मुजरिम उजरिम भाग गया का? नाही, मुजरिम उजरिम नाही भाग गए। हाँ। यहीं बैठ के दू ठो दारू पियत रहे। अच्छा। और इधरिया लखन तो हमार गड़ियो गायब होइ गई, इधरिया लखन तो हमार दोनों मनइयो गायब होइ गई। तोहे मालूम नहीं दरोगा साहब, बाहरी चोर बहुत आ गया हमरे मौजा में। नहीं। दिन दिहाड़े लूट लिया था सारे। अबे साले। बाहरी चोर तो नाही है गाँव में, तोरे गाँव के चोर हुए। मेरे गाँव चोर? हाँ। लेकिन मेरे गाँव चोर तो नहीं ना भाई, का बताई? वो लागत रहे तोरे गाँव के चोर एकदम। भाई बता ना पाऊ कौन चोर है हमरे, लेकिन मौजवा में बहुत चोर बाहरी आ गया, दिन दिहाड़े लूट लेता है सारे। अबे साले। जाने नहीं है सोई, गाड़ी चोरी होइ गई, मनई गायब होइ गई है सब यहाँ से। नौकरियो हमार चली गई, नौकरियो हमार लेके चला गया। खुद दरोगा साहब, भाई या तो चिन्हत हो तो पता लागे। नहीं प्रधान जी, उनका चिन्हत तो ना है, हाँ। लेकिन हमार कहूँ गाड़ी देखो तो बताओ एक दिन जरूर हमका। ठीक है दरोगा साहब, तुरंत हम बताओ, तुरंत थाने आ जाओ, तुरंत बताओ। ठीक है। ठीक है, अच्छा, नमस्कार। आज मस्त गाड़ी मा देन दरोगे गाड़ी। अबे साले। बहुत बड़ा काम कइ देहो यार दोस्त। आज तू दरोगे के गाड़ी पियल देहो आज। अबे साले। कहा तो इनका हिसाब दे दीन जाए। रहा जो भाई, हिसाब इनके दिए क्या? जानता हूँ। गाड़ी हम लेके जाते हैं, ठीक है? पहले 2 लाख दियो। अरे यार, 2 लाख क्यों रे? 2 लाख क्यों बात किया यार? 2 लाख नहीं लियो, आधी ले लियो, आधी बिहान लियो। आधी ले लियो यार। बात ले लो यार। गाड़ी है, तू ना चलाओ। तू ना चलाओ। इसलिए हम दरोगा गाड़ी पियलेन। अबे साले। अरे यार, तू दरोगा गाड़ी क्यों रे? यार। आज 50,000 ले लो, कानो काल 50,000 देवा जी। हाँ, ये। अरे यार, तू 50,000 की बात है यार, 50,000 ले लो। दरोगा गाड़ी आए। छोड़ दो, चेला हो, चेला खान रहो, गाड़ी छोड़ दे। बक मारो, चोरा चोरा के लेके आवा ही। चेला है। चेला यार, 50,000 दे। चल मारो, चल मारो। अरे यार, चेला यार। तो यार, गाड़ी लेके यार। गाड़ी ले जा दे। हम ना दे गाड़ी। अरे छोड़ो चेला। छोड़ो यार। ना है। 50,000 देहन, तब्बो 50,000 काल ले ले। ना है। कुछ नहीं मिले इनका, जबरदस्ती गाड़ी लेके चलो, हटो। जबरदस्ती। अरे यार, मारो, चल। अरे गाड़ी छोड़ो यार। क्यों रे? हाँ, मारो, चल, गाड़ी लेके हम जाए थी, दरोगा साहब को बताए थे। प्रधान जी, प्रधान जी। हाँ। जौन हमरे इलाकवा के एक ठी दरोगा रहे ना, हाँ, हाँ। उन्हीं के गाड़ी चोरी होइ गए है। अरे का, बहुत सुने हैं चोरी होइ गए हैं, हम सुने हैं। वो भी बताई के के चोरी करे है? हाँ, बताओ। ढकेलू मकेलू। ढकेलू मकेलू। हाँ। अच्छा। अरे चलो, नहीं तो वो गाड़ियाँ बेचे जाता है। बेचे जाता है? हाँ। चलो, उनके इधर बड़ी हिम्मत है, चलो तो। चलो। चलो तो। चलो। चलो। भैया, 1.5 लाख मिली है। कितना मिली है? 1.5 लाख, 50,000 कल दे है। 1.5 लाख मिले, 50,000 काल दे। हाँ, हाँ। तो एक काम करो ना कि 1 लाख हमें दे दियो और 50,000 तू दे दियो। अबे साले। पागल नजर आवत है का हो? पागल वाली कौन बात है भैया? और का? नहीं यार, अब जवन कलिहाँ दे 50,000, पीछे देखो, पीछे। 1 लाख हमें दे देहो। गुरु हम है कि तू हो? यार, एमा गुरु घंटाल वाली कौन बात है यार? 1 लाख हमें दे, 50,000 तू धरो यार, बस बात खत्म। का हो? हाँ भैया। का होत है यहाँ? अरे प्रधान जी, कुछ होत नहीं ना, वो मच्छर की दवाई लगवाए रहे ना। हाँ। वही पैसा में हिसाब किताब है, क्या कही? क्या पैसा है? मच्छर की दवाई के नहीं पैसा मिला है। अच्छा, अच्छा। इन्हें जाने हो? का हो? तू कहीं काव कइके आवा हो? काव कइके आवा यार? अरे दरोगा साहब गाड़ी बेचे हो। दरोगा साहब के गाड़ी का हाँ। हम चोराए नहीं तो बेचब। वही पैसा बांटता हो। अरे नहीं प्रधान जी, क्यों रे? हमसे? और का तुमसे की कहा रहा? बलाई? यार, बला लियो भाई तू, बला लियो। या लो ने, या तो। बताओ सही से। कहाँ फंसावत है यार? बताओ सही से, बताओ। मारे तू हिंदू या चुराए रहे हो। अबे साले। यार, कहाँ चुराए हैं? काव चुराए? हम लाए हैं भाई। गड़िया। कवन गड़िया, दरोगा वाली? आओ। यार, तू चुराए के लावा रहे हो दरोगा गाड़ी, ठीक है? तू। तू लावा रहे हो, तू। तू दू जने मारे हो, हमार नाक कटा के दे दे। अरे आप, अबे साले। कौन हम बिना नाक कटाए हैं प्रधान जी? पूरे मौजा का, पूरे मौजा एकदम दोगला हो, दोगला, दोगला तो दोगला के ले आओ। अरे यार प्रधान जी, का बताऊँ, कुछ समझ में नहीं आवता है। अरे अब बस समझ में, रुको, बताई थे, रुको, फोन करी, बताई, लगाई, बताई। लगा लियो फोन, जेकरे लगे मन। लगाई तो लगे, घबराओ मत, बताओ। हेलो, दरोगा साहब। अरे कहा, तोहरे गड़िया के पता लाग गए। ये सब है ना दरोगा साहब, तू बाहरी चोर मिला है, वैसे पूछा था वैसे। हाँ, वे सारे यहाँ थरिया बर्तन चोरावत ही। तो वही कहा तो गड़िया पता लगाओ दरोगा, गड़िया कहाँ चली गया, कहाँ नहीं। अरे चोरे उन्हों दोनों हुए। लेकिन वो, हाँ, हाँ, एक तो फोन किए रहे हैं। अब किया ना, ये बताई दिए, इसे पूछा था हम। थरिया बर्तन सारे चोरावत ही ना। हाँ, और बाकी वो चोर नहीं लिए। जैसे तोहरी गाड़ी के पता लग जाए, हम तुरंत तोहरे लगे फोन करबे। ठीक है, ठीक है, हाँ, चलो, नमस्ते। लियो। देखियो दलाली। अबे साले। हाँ, हाँ, दलाली है, चलता है हम। अरे अपन निकल लियो। हाँ, हम लिया, ये चलता है ना। चलो, दलाली से चलती रहे। हाँ, ऐसे दलाली चले करे। चलो, नमस्कार, नमस्कार। चलो। चल। नमस्कार।